का भैया, ये नर है कि मादा है? पुरुष है तो। पुरुष है? हाँ। है कोई? ये कोई मेहरारू है। गोरू बछरू भैंस बिकाऊ आ हो। गोरू बछरू बरधा सरधा बेच ले भैया भैंस। अरे यार, सब अच्छा नस्ल के गोरू दिखात हैं यार। तो कबो देखबे ना भैया, आवत जात रहे। ये है भैया, ये गोरू बछरू हमारे निगाह था, नजर लग गई का भाई? ना, जय राम भैया, जय राम भैया। का जय राम, ओढ़ी के बिछाई? नहीं, ओढ़ा बिछाओ जिन, कहते को भैया, ये गोरुआ बिकाए? ना भैया, हम जोन बेचे के रहा, सब बेच दे, हमें लगे बछिया, बछिया पड़ी, हम बछिया रखे, इन्हों को खवाए पिया बड़ा कर लिया तो फिर बेचे अब। अरे, एक टांग उकर गया है यार, बेच ले यार। का टांग उकर गया है यार? अरे, देखत ना कहीं चलत गया है, वो ज्यादा दिन जे ना बेच ले, अच्छा पैसा पाई जाबे। अरे यार भैया, हमका जोन बेचे के रहा, बेच ले, आगे यहाँ दुकान का भैया व्यापारी है, उनका जा ले ले, हाँ। व्यापारी भैया जा, उनका ले ले, आगे बिकाऊ है। का ले लेबे? अरे, अरे, आगे ले ले, भैया व्यापारी यार। तेज का है ना, हमका के का ले लेबे? तू दे दे यार। अरे यार, तू जाता ही नहीं यार, ना तेरा भाई भंटा उठाओ बा। जाते भैया, गुस्सा जिन भैया, जानता है तू खुश रहो तो हम खुश रहो। हाँ, तो ठीक है, जा निकल ले। अच्छा भैया, ले पैसा कितना दे दी? अरे तो बहुत रात भैया, जात है, जात है। जब कई दिन ना देते, जात यहाँ दिमाग क्या क्या मैं बोलूँ ले। केस खाना कहा था, जान पड़ता है इनके गोरुआ सोना चानी हो गया है। ए जिन देखा हम और गोरू ना है का, आगे देखा और का। ले, पी ले। तोहरे पीछे मर जात ही, कौनो आइ जात न ग्राहक तो तोका हम बेच दे, छुट्टी मिलत। न कौनो काम करेगी न सुंघबो न करे अब। हट। हाँ, भैंस गोरू बरधा बिकाऊ आए हो, लइ ले जा। हाँ, भैंस गोरू बरधा बिकाऊ आए। को भैया यार, को गोरू ओरू बिकाऊ है? गोरू तो ना बिकाऊ यार, ये हमार घोड़िया बिकाऊ है। अरे यार, घोड़ी का करब, ओका का करब? बताओ तो है, घोड़ी। तो हमरे कौन गोरुआ है? यार, आज सबेर पार बोहनी ना भाई। ले, कोई तो इच्छा कहत हो तो बतावा, दाम काम करा, भैया के बुलाए ली अपने। लावा दे दे, तलिया का तो बेचिन देबे। लावा, कितना दे, दे? तो एक दाम काम तो नहीं भैया जाने, बुलाओ तो यहीं रुका रहा। अरे बोलौबे की तो का? हाँ। ओ भाई करा। अरे आवत ही, रुका रहा। ओए निकरबे यार, कोहबरे में घुसुआ है। का जनी कहे बुलावत हैं एनहु। कामो करत रहत, तनिक करे नहीं देते। आवा यार जल्दी। का बा यार, राजू चिल्लात रहत है जब देखा तब। का बा हो? भैया, ई बिकाऊ है। पहले ये बताओ कहाँ से आया तू? अरे यार, गाँव देश से नहीं मतलब, आई कहाँ से बिकाऊ है? पहले हमका बतावा कहाँ से आया? अरे यार, यहीं गाँव बगल ये कहीं ई बिकाऊ है? हाँ, बिकाऊ है। अच्छा भैया, ये नर है कि मादा है? पुरुष है तो। पुरुष है? हाँ। है कोई? ये कोई मेहरारू है। तो यार, मेहरारू ली थे और पुरुष में मजा नहीं आवत। काहे? यार, पुरुष में हमका घाटा लाग जात है। काहे घाटा लाग गया भैया? ना, घाटा पड़ जात है भैया। बिचाए तो भाई, दोनों बिचाए, चाहे घाटा लागे चाहे जोन। व्यापारी के समझा दे। यार, हमका पुरुष में घाटा लागत है यार, हम जोन कहे साहब, हम पुरुष ना लेब, महिला लेब। तो महिले ले ले, लेकिन जाए वो दोनों सथवे। अरे भाई, तू अच्छा दे दो, पुरुष महिला दोनों दे भाई, जानता है कितना? हाँ। एका रेट कितना है बतावा? दोनों का 80,000, 40-40 हजार। यार भैया, एक कोखा ओखा से बैठ गया है। कौनी कहती? कहाँ कोखा बैठा है? यार, का खवा तो पियावा था कुछ? सवेरे से नहीं पीछे जुटा है कहीं। अब भाई, एक लात जड़े भाई, पता लाग गया कि हाँ, खात गया है कि नहीं खात गया है, कोखा बैठा है कि नहीं बैठा। यार, समझते ना यार, भैया यार, देखा हम जोन कही, अच्छा ला। ये चिल्लर और क्यों दिखाया? 80,000 गिने। पूरा 1 लाख के गड्डी यार, रुका, हम हाँ, लाख रुपये का है तो 20,000 निकाल ले, 80 पकड़ा तो निकल ले, घोड़े लेके कब एकरा? और का? पकड़ा। ये चिल्लर उल्लर काम न चले, कितना दे है? 45,000 है, पकड़ा। 45 का करब का? अरे ले पकड़ा यार, 100-200 और ले ले, और का बताई? एक इतना बराती मुराई देई थे। अच्छा। ओकरे ऊपर बैठकिन 45,000। यार भैया, ले खोले ना, उनका घाटा लाग गया यार। अरे घाटा लाग गया, जा दूसर देखा फिर। न सेवा पानी से पहला गया है। इनका वैसे बेच देबे। एकदम काटे व्यापारी गँड़िया नोचत। ला, पूरा 50। ई नोट और हमका जन ना दिखावा, बहुत एक काम करा, निकल ले ई नोट लेके अपन। हाँ, जात है भैया। हाँ, निकल ले। वैसे हमका घाटा लाग नहीं बेचे का, हाँ, जा। हमका वैसे घाटा लाग हाँ, जा, घाटा लागे। अब आवे ना इनका, तो चापू है, तब पता लागे इनका। हाँ, यहाँ हमार घोड़ी खरीदे है। ना। अब आवत ही दोनों भाई थक जात है। अच्छा भैया, ले ले जानता है, तो ले ले, 55 ले ले। 55 नहीं है भाई, इनके हम 56 बना देबे भाई हम। यार, का मारत है यार तू सब यार? तो जौन बात करे के है, एकदम कह ले, बार बार परेशान ना कर। 55, 56 ही आया दे हमका। पूरा देखो, दे दे ना, निकल ले। ना भैया, ना पड़े, हम हाँ, तो ना पड़े तो निकल ले अब। जा। अब अउबो जिन करे। ना यार भैया। घरे बांधी है। बतावा, बतावा, वैसे हमका कौनो में फायदा वायदा ना रहत। हाँ, नहीं फायदा रहत, जा भैया। चलता ही हो भाई के, खवाया पिया है। अच्छा जानता है, ना तहार बात रही है ना हमार। ले लिया, पूरा 60 ले लिया, ना तहार बात रही है ना हमार। कौनो भैंस बोकरी आई? ओ, घोड़ा अटे। ले यार, तू 60 पकड़ा, बताई, ले। नहीं, हम ना पकड़ब, नहीं पकड़ावा। अरे भैया राम महाराज जी, यार भैया यार, ए भैया राजा जिन दे भाई, महाराज जी। लिए रखवा ली। रख, रख साइकिल। अरे रुपये छोड़। अरे भैया राजा यार। निकल ले अब। जा, ना घोड़िए मिले, ना साइकिलिए। यार भैया, मेहरारू लड़का है यार। तो हम का, हमरे घरे ले आके छोड़ दे मेहरारू लड़का। अच्छा, चला, हम चला जाब घरे। नहीं जा। एक काम करा बेहतर, एके बेचारे का जोन आए, 80,000 में नक्की करी रही ने। हाँ। 20,000 लौटा दे, घोड़ियो जिन दे, 20,000 दे दे, लेके चला जाए। ले, हाँ। 20,000 ले। ले, 20,000। घोड़िए मिले, ना तो पैसवे मिले। अबे मुँह देखा जिन पड़े। अब ये गाँव में हो गए ना, लेकिन आप विचार करके आया। साइकिल ले जाए का घरे? हाँ, साइकिल ले चला घरे। यार भैया यार, जिन करा यार भैया। चल तई भाई करा हम, और जा, जा। ज्यादा जहाँ तो इनके मुँह के लगे धक चापे तो वहीं इनके। अरे निकलबे हियाँ से का, हट। बिहान खोलू ले जाब हम। भाग हियाँ।